हमरे लाग गया है भूख कि हमार पतोहिया पता नहीं का खाना बनाइस कि नहीं बनाइस। पतोहिया, हे पतोहिया। हाँ अम्मा, बोला, का भवा? काहे बिना चिल्लाती है, बोला? अरे हम कब से कहत है, हमरे भूख लाग बाटे, ते खाना बनाए कि नहीं बनाए इतना जल्दी? हाँ अम्मा, खाना बनाए ली नहीं, निकाल दे का, खाबू? और कितना बिना चिल्लाते, खाने बिना चिल्लाते, इतना देर लागत खाना बनवे में। जात ही अम्मा, हम खाना निकाले जात ही। और बेटी के तनी कपड़ा उपड़ा धोए डाल दे। हमार बेटी के कपड़ा धोए? हमार बेटी कपड़ा उपड़ा ना धोए, वो पढ़ाई में ध्यान देती है, ओकर पढ़ाई में बहुत ज्यादा ध्यान बाटे। वो पढ़ाई देवे, ओकर एग्जाम आवे वाला बाटे। अरे अम्मा, पढ़ाई टाइम पे होता ना, अबहीं कौन टाइम बाटे पढ़े लिखे के? टाइम टू टाइम पढ़े लिखे, अगर कहीं काम धाम करे जाए, सीखे जाए, थोड़ा थोड़ा कमवा करही, तबे तो अगवा सीखी, नहीं जाही जहाँ तो कैसे होए? जब सीखे के रहे, वो सीख ले। तू अपन काम करा पहले, जा ले आओ खाना हम खाई ले, वो कपड़ा उपड़ा धोए डाल दे, वो पे पढ़े ध्यान बाटे, ओकर पढ़े दे। ये बूढ़न की ना, रे छटियाई गई बाटे, जैसे जैसे बूढ़न जात बाटे। के ध्यान ना आए, बेटिया पढ़त है, लिखत है, का करे, का कमवा उमवा ना सिखेंगे ओका। जाए दे, हमका का करे बा, कौन झेली, आगे चल के तब पता चले। हेलो, का हो, कहाँ बाटे? इतना देर से फोन लगावत, उठावत नहीं है। अरे हो, यहीं बाटे, कहाँ जाबे? थोड़ा घरे बाथरूम करे। और बतावा, कैसे हो? आजकल मिले उले के मन नहीं कहत बा, लागत है तोहार। अरे नहीं, मिले के बहुत मन कहत, का करी? अब कैसे आई? छुट्टी होइ गई बाटे स्कूल का, ना तो ही बहाने आ जात रहे मिले। अब तो हमार भौजी ही हमका ध्यान देत रहत, अम्मा हैं, कैसे जाई बिना झूठ बोले, कैसे आई? हाँ, सही कहत हिया, पर मिले वाले मिल लेते हैं तो तनी बहाना वाना मार के चली आवा, बहुत मन कहत बाटे मिले के। ई हमार नंदिया कैसी बतियाती है फोने में चुपुर चुपुर कई के। इतना लुकाए बतियाए का जरूरत बाटे बतावा, इनका यहाँ छुप छुपाए बतियाती हैं। हमका तो कोई गड़बड़े ही लागत बा। चली देखी सुनी देखी कैसी बतियाती हैं। ए बेटी, कैसे बतियाती है? चला खाना खाए ला, बनी के बाटे, हियाँ का करती है अकेले? अरे भौजी आई के का लागत बा? अरे भौजी आई गई। चला चला रखत ही, भौजी आई गई, भौजी आई गई, बाद बतिया। हाँ भौजी बोला, का बात बा? कहा थे चला खाना बन गया बा, खाई ला, कब से बुलावत ही हम, अकेले हियाँ कैसे बतियाती है? केहू से ना भौजी, हमारे सखी फोन कर रहे हैं स्कूल से। स्कूल से कौन सखी तोहार फोन कर रही हैं? अरे भौजी, तू ना जानबो। अच्छा, हम ना जानब। चला ठीक बा, कोनो बात नहीं बा। चला फिर खाना खा ले, चला। हाँ भौजी, चला चला, हम आवत है, चला। चला जल्दी आवा, चला हम चलते निकाले थे। चलते फिर से फोन करके बताई दे, इनका बताई नहीं पाए हम। फोन जल्दी से काट दिन कि हमार भौजी आई गई रही, खाना खाए जाते हैं। पूरी बतियो नहीं रही पाए से कहाँ मिले बा, कहाँ ना आए। चलते कहीं फोन करके बताई दे। हेलो, कैसे फोनवा कटी के रहा? बताओ ना, वो काटत के। का बताई, हमरे भौजी आई गई रही, खाना बिना पूछत रही, चला खाए ला। ये अचानक आई गई, अब कैसे करिए अब हम? इतनी जल्दी फोनवा काट देत, कहे तो भौजी आई गई हैं। तो हम इतना बिना फोन करे ही कि हम कहाँ मिले बा, कैसे मिले बा, हमका बताए बा। अच्छा, ये बात बाटे। हाँ, वहीं जहाँ मिलत रहे रोडवा पे आपस में, वहीं आओ। अच्छा, अच्छा, हाँ, वही टाइम पे आई, जैसे टाइम पे आवत रहे पहले। हाँ, हाँ, वही टाइम पे आवा, आराम से आवा, वहीं मिलब। चलो, ठीक बा, चला, हम वहीं मिलब फिर, हाँ? अरे मुड़वा सही से दबाओ। अरे दबावत तो ही, और कैसे दबाई मुड़वा? कटैयो दबाई दी का अम्मा? अरे नहीं रे, ते मुड़वा दबाओ अच्छे से, बहुत पिरात बा आजकल, समझ में नहीं आवत बा। अम्मा, हम जाते कॉलेज, थोड़ा फार्म वार्म भरे बाटे, हमार सहेली सब वहीं आवत ही, निकल जाई थी। थोड़ा हमका 20 रुपये दे दे भाड़ा, हमारे पास पैसा नहीं बाटे छुट्टा। कहाँ बेटिया कॉलेज जात हो? अकेले जाबू? हाँ अम्मा, अकेले जाते, का करी अब। पहले बतावे ला रहा ना, तोरे भैया गए नहीं तो छोड़ देते नहीं, पहले तो नहीं बताए पाओ। अरे भौजी, हम जानत ना रहे, वहीं फोन आए ही, अचानक जाए पड़त बा। अम्मा, 20 रुपये दे दे, जाए चली जाए जल्दी से। चल रुक देते, रुक। ले बेटिया, 20 रुपये ना, 500 रुपये बा, जा ले जा, तो का पता खर्च उर्चा लागे तो, ना? हाँ रे मोरे अम्मा, तुमको बहुत मानत हूँ ना, हाँ। बेटिया जा, तू जा, पहले जा हो आवा, काम अच्छे से जा, देख के आओ, फॉर्म भर के आओ। चला अम्मा, फिर हम जाते हैं, आए थे वहीं शाम तक। बेटिया जल्दी आ जाओ, हाँ, लखो जन का तो जल्दी आओ। अम्मा, तू तनको सोचतो समझतो ना बेटिया, कहाँ जात बा, कहाँ नाहीं। कप्पा से 20 रुपये मांगस, 500 रुपये दे दो तू। तनिक सोच समझ के देवा करा। का करत बा, का नाहीं। आजकल देखत ही यहाँ सब अकेले जात बा, अकेले आवत बा, दिन बहुत खराब चलत बाटे आजकल। ऐसे जिन जाए देवा करा। चुप रहो तै, तै तो बहुत आजकल हमरे बिटिया के बोले लागे, तोरे समझ में नाहीं आवत कुछ। वो पढ़त है, लिखत है, हाँ? वो अपने हिसाब से चले, तोका का मालूम का करे बा, का नाहीं। हम ही थोड़े न कहते पढ़े लिखे नहीं ना भाई, कौन पढ़ाई लिखाई तो बंद चलत बाटे। और भाई कहाँ गए तो कहाँ ना अकेले। ए चुप रहो, बहुत बोले लागी आजकल, आए हमारे मूड में हम जाते हैं। हमका बुढ़ऊ का ना बहुत जल्दी गुस्सा आथे। हमका आगे ना बाद में समझ में आए, आज ना समझ में आवत इनके। बिटिया पता नहीं कहाँ जात आवत है, इनका बहुत जल्दी मिर्ची लग जाता।